का कही छोटका बच्ची, हम तो कुछ ना सुने अपने गाँव। अरे नाई बड़की जिज्जी, जौन हम कहा 100 में 100% पूरा सही। आय बहिनी, आजकल के पतोहियन का आग लागे। ई मेर के पतोहिया मिल जाती कि कुछ पूछा ना। अरे बियाहवे नहीं करे के रहा, जब ढंगे नहीं रहत तो का करे बियाहवा कर लेती? चार चार लइका पैदा कर दी, अब के लइके भाग गए दूसरे के। बतावा रे, भगवान भला करे आजकल के दुल्हनियन के, ससुरिन के। हम तो अपने बेटवा के बियाह छान विचार के करबे, और नहीं त का। हम तो लव मैरिज में कौनो भरोसे नहीं करी थे, हम तो ऑरेंज मैरिज करब, ऑरेंजे मैरिज हम करब। बड़की जिज्जी, ऑरेंज मैरिज नहीं कहतिन, अरेंज मैरिज कहतिन। अरे बहिनी, उहे अरेंजे मैरिज, का फर्क पड़े? अम्मा रे, ए अम्मा। आय, आज हमार बेटवा बड़ा खुश नजर आवत है। ए माँ, तोके तो पता हवे कि हम अच्छी कंपनी में नौकरी पाई हन। हाँ बेटवा, काहे नहीं, अब तोरे बियाहे खातिर लड़की देखे के शुरू कर दिए हन। हाँ, हाँ, अब तो 15-16 हजार पौते हो महीना, अब तो कौनो दिक्कत नहीं है, अब तोहार शादी कर दी था। हाँ। ए छोटकी जिज्जी, कहो तो अपने बहिनिया के बात छेड़ाई, और पढ़ाई लिखे तो थोड़ा कम है, लेकिन तो खेत निराइब, गोड़ाइब, बोआइब, जोताइब, सब कुछ जानत थी। खाना बनाइब, खियाइब, सिलाई मशीन के सारा काम जानत थी ना बड़की जिज्जी? अरे थोड़ी देर चुपे रहियो काकी, अपने अम्मा से बात करत हैं। अरे हम तो खाली रुपये बताए ना भैया। ए अम्मा, तोसे कुछ जरूरी बात करे के रही है। अरे तो बोल ना बेटवा। ए अम्मा, हमरे कॉलेज में जौन एक ठी दोस्त रही है, तोसे कब्बो कब्बो बात करवाए देत रहना ना। हाँ, हाँ, बेटवा, हाँ, ध्यान है। तो का भय बेटवा? ए अम्मा, हम ओसे बहुत प्यार करी थे। उ कहे रही कि जब तुहे नौकरी मिल जाई, वह कहे रही बिटिया कि जब नौकरी मिल जाई तो हम तुसे ब्याह करब, वह हम अम्मा करा दे वो ब्याह, चल ओकरे घरे देख ली और वह कही। सुन लियो बड़की जिज्जी अपने मुँह से। अब तू तो कहत रहो लव मैरिज करबे नहीं करब, अरेंजे मैरिज करब। अब ले। अरे तू चुपे रहा काकी, हमरे अम्मा के पूरा भरोसा है हमरे दोस्त के ऊपर। अरे सही है तो कहा थी बेटवा काकी, लव मैरिज पे हमें बिल्कुल 1% पे भरोसा नहीं है, हमें लव मैरिज पे भरोसा नहीं है, अरेंजे मैरिज पे हमें भरोसा है। और सही है कहा थी, हम अरेंजे मैरिज करब, लव मैरिज ना करब बेटवा। अरेंज मैरिज में बेटवा घर दुआर संभारी, आई कोयर पाती करी, आ भैंस गोरू चार ठो रखी है, ओका खियाई। बताओ बेटवा, आ लव मैरिज कर लेबू तो कौनो काम नहीं करी, बिहान के फिर वह लई लई के नहीं बाजारी ओ बाजारी दौड़ो, कौनो काम नहीं करी है, ना खाए दिए ना जिए दिए है। अब बेटवा तू बताओ, सही है कहा थी वह? ए अम्मा, बस एक बार चलो देखियो बिटिया के। अब बहुत गुना लिए माँ, बहुत गुना लिए, काम धंधा कुल करिए माँ, बस एक बार चलो तो देखियो। ए बड़की जिज्जी, हमरे बहिन के कब्बो ना पइहे, केतनो पहिन ओढ़ लिए, हमरे बहिन के कब्बो ना पइहे। एक नाते तुसे कहा थई कि हमरे बहिन से सदिया कराई दो। ए काकी, तू चुप रहियो, जाओ अपने घर के तू। जाई थे का, हमरे बहिन के रिश्ता नहीं है? ए माँ, ए माँ, खाली हमरे कहे से तो एक बार मान जो, खाली एक बार चल देख लेना बिटिया के, कुल गुण ओकरे अंदर है, कुल गुण ओकरे अंदर है, अम्मा, खाली एक बार चल देख लेना। अच्छा। चल अच्छा ठीक बा, रोवे के ड्रामा ना कर, चल, चल कल देख ली, देख ली, देखोई कैली कल, कल देख दाख ली तो। सब चीज में हमें नीक निकली, ठीक ठाक निकली, तबे हम हाँ करबे, नहीं तो ना करबे, एका जान लियो। ठीक बा अम्मा। हम अपने बड़की बिटिया करी था बहिनी, ए जौन सलवार सूट पहने है, लेकिन तोहार बेटवा लव मैरिज करत है, हमार छोटकी बिटिया से करत है। एक 2 साल के अंतर है दोनों बिटिया में। अब हम सोचन कि ये बिटिया का पहले निपटाई दी, तो फिर अगले बिटिया का अगले साल निपटाई दे। दोनों बिटिया निरवाई उरवाई कर लेती। आ हमरे घर में भैंस गोरू हैं, चार ठो भैंस हैं, आ खेत बाड़ी सब कुछ करे पड़ी, खाना पीना बनावे पड़ी, सब कुछ कर लेती दोनों जनी। अरे हम बीए पास हन, हम ई कुल करब अम्मा जी, हम गोबर उठाइब अम्मा जी, हम बीए पास है, ई कुल करे खातिर थोड़ी है। अरे अम्मा करी, सब कुछ करी, तू तो एकदम सीरियस ले लियो, सब कुछ करी, काहे दू का जौन कह दिया, सब कुछ करी। अरे अब आजकल के बिटिया इतना धंधा नहीं करती कि अब जौन कह दी कि मतलब करबे ना करी, अब कह दी से तो एकर मतलब थोड़ी है करबे ना करी। अम्मा तू काहे दू जौन कहे, तू देखो ठीक ठाक बा ना, तू देखो खाली। ये बीए पास कइली जब से, तब से कुछ करबे नहीं करती। हमार ये बड़की बिटिया करत सब कुछ, घर के बाहर के खेती बाड़ी सब कुछ, भैंस गोरू खाना बनावे सब कुछ बड़की बिटिया करत, छोटकी करबे नहीं करत। जौन है बहिनी, हम सच बताई देते। अब तोहार बेटवा हमारे बिटिया से प्रेम बियाह करत है, लव मैरिज करत है, तो जौन है तौन हम सच बताई देते, नहीं तो फिर बाद में कहा कि ई बताई नहीं हम। अब तू जैसन सोचो।